खाना कैसे रहा है? खाना भैया बहुत मस्त रहन है, जान ले गरीब के पेट भर देहे। हमार दुआ तोहार बहुत लागे। अरे ठीक है, मैं दुआ वाली कौन बात है, ई खाना वैसे भैंसी के देइ क रहा है, तो हम कहे तुहिन के दे दी। भैंसी का? हाँ, परसों खाना रहा है। ए भगवान हो। कहो देवरऊ। का भौजी? तोरे भैकरा कहाँ है? एक काम करा भौजी। का भैया? लइ ले एक खूंटा खन के गाड़ दे, और उनका वहीं हमेशा बांधे रहा, समझू? ओए कतौ से घूम के अइहैं तोहका पूछिहैं, और तू घरे में से निकलबू तो उनका पूछबू। अरे भैया, घरे में यहाँ तो अब केउ ना बाटे त पूछा जाबे करे। अरे तो हम कही तनी देवरे के ख्याल करे जा, एक एक भौजाई यहाँ देवर के लेके बेवर पहुँच गई। अरे तो देखत तो वही तुहू का, वो ना देखात रहे, नहीं बिना पूछ लेहे। अरे जा देखा कतौ होइहैं, उनका हम रखावत थोड़ी यही। हेलो। हेलो पूजा। हाँ बाबू। पूजा, तोसे हम हचक के प्यार करीत है। हचक के प्यार करत ही? हचक के कैसे प्यार कीन जात है? अरे हमार कहे मतलब तोका हम इतना मयाइत, इतना मयाइत कि पूछा जिन। अरे बाप रे, हाँ बाबू, इतना मयात है हमका? हाँ पूजा, जब तक तोहार चेहरा देख ना ली ना, तब तक हम अपने घरे कलौंजी ना खाइत हम। अच्छा हमार बाबू, इतना हमसे प्यार करत ही। ए हे, पूजा। हाँ, हाँ बाबू, बोला। अरे कहत ही, आज आवा मिल ले एकदम दोपहरिया में। कहाँ? अरे अभी मुर्दहिया बगिया में। अरे ना बाबू, आज तो ना आ पाई, महुआ बहुत बा हो। ए, जब तो लगे फोन करे लगे, महुआ बहुत है, महुआ कितना तो हमारे महुआ दिया ले अभी ना तू। अरे महुआ इतना है ना कि का बताई बाबू, बिना बिनले ना माई ना जावे दे, बोली कि कहाँ जाता रू। अच्छा। हाँ बाबू, बिना महुआ बिने माई कहीं न जाए दे। अच्छा, एक काम करा, महुआ जब बेचू त हमहू के पैसा दे दू। ठीक है, अब रखत है। हाँ, नेटवर्क फंसतिया है। के आई बाबू? के आई बाबू, सोना होत है, बतउब्या कुछ? अरे, महेंद्रा एजेंसी के ही। तो महेंद्रा एजेंसी के ही, तो एनही यहाँ तोहरे लगा फोनवा करे क्या? उहो बाबू बाबू कहत यहाँ तोहका? अरे, जौन गड़िया लीन है चार चक्को ना, तो वही पूछत यहाँ, अगर 10,000 पूर होइ गयो, तो अब सर्विस कराइ ले। अच्छा, सर्विस करावे बिना भी मुर्दाही बगियो में बोलावत यहाँ? असल में एजेंसी हमें मुर्दाही बगियो के बगलिए है ना। अच्छा, एजेंसी मुर्दाही बगिया के बगलिए है, आए? फोनवा तबे ताई बाबू के लगे आवत रहन, नंबरवा बाबू के दे रहन, तो तोहरे लगा आज कैसे फोनवा आई है? निचवा कोनवा हमरो नंबरवा लिखा रहा है। अरे हम जानत ही, जानत ही कौन एजेंसी वाली अही। अब लैला बोलाए ला उनका, उ मुर्दाही बगिया के लगे, सर्विस करावा, मऊ जाती सब कुछ छोड़ छाड़ के नैहरे। अरे तो अब एजेंसी के मैडम आहे, बीच बीच में फोन करत रहत ही, कै किलोमीटर चलत, ताकि सर्विसिया करावे लेके चला आवे। हमका फिर नंबर देखावा एजेंसी के मैडम अही तो। अरे तो नंबर का देखबू, नंबर तो ऐसे ना है, 10 अंक है बस। 10 अंक का सब नंबर होत है, हमका देखावा, हम बतलाब उनसे। अरे तो गाड़ी सर्विस हमका करावे का, तू का करे बतलाबू? तू सुधरबे ना कभो, समझे के नाही? हम जात ही छोड़ के ले लही रहा तू। कहो भैया, ऐसा सिचुएशन फंस गई है तो का करी अब यार, बतावा यार। देखी यार। कहत ही तू रुक जा, नैहरे ना जाबू त ना जाबू। हम कहत ही बगिया छोड़बे के ना तू? ना छोड़ब। हम जाब नैहरे, तोहार आदत खराब गया, तू सुधरत रहे ना, तू बतला हमका नैहरे जाए का बस। हाँ, हमार इतना आदत ना खराब है, जब कहते ना जाबू तू तो ना जाबू। तू बगिया छोड़ दो ना, ठीक ना होए। अगर कतो हमारे कुछ गलत ठीको ना होए, जब कहते छोड़ा तू जाबू ना। हमार अगर बैग फाट ना ठीक ना होए कि तो छोड़ दे, कई दिन बता देत ही। अरे तो हम ना जाए देब। काहे ना जाए देबे? तू का करे नैहरे जात है? काहे ना जाई? जब कोनो टिन्न पुन्न हो, गुस्साबू का, अटैची उठाबू, बैग उठाबू, सिधार देबू नैहरे। तू हमार बैग छोड़ दे, पहले बताई, जा भैया, तोहार आदत बहुत ज्यादा खराब गया, समझो कि नाही, छोड़ दे। न छोड़ब, न जाए देब। ए भैया, समझा बे इनका यार। का भा भाई केरा? अरे यार, नैहरे जाती हैं यार, गुस्साई के। काहे बरे? अरे यार, बतलात रहे, वही में गुस्सा के नैहरे जाती हैं। ये लड़की से बतलात रहे ना, हमका बतात ना, गाड़ी एजेंसी वाली यही फोन के हैं यहाँ। तो हाँ, उसे सहूरे है। अरे यार, कौन सहूर मा यहाँ बतावत है? हम कहते नैहरे जाती हैं, हाँ, हमका बाइक दिखाई दे तो जाए। बाइक का दिखा, देखते ना बाइक। नहीं तो बाइक घरे धइ दे, वैसे जाए। नहीं, बाइक ले जाती हैं, साल भर नहीं है यार। साल भर ना में कपड़ा भरे हुइहैं यार, जाए दिन कपड़ा उपड़ा भर के हम जाते, माँ बाइक छोड़ देना ठीक ना होई। नहीं यार, सब माल गहना उहना सब भरे हुइहैं यार, हम ऐसे थोड़ी जाए देबे यार। अरे हम कहते हमार गहना यार लेके जाब तो का करबे तू बतावा? हमार बाप देहे यार गहना। तोहार बाप देहे बा गहना, जौन हम बेड़ा ओड़ा छोड़ के जाती हूँ, हमार बाप देहे बा, ठीक बा कि नहीं? ए, वो गुलरी के बेड देहे यहाँ जौन तोरे बाबू। फालतू बोला जनी हो, बता देते, गहना धक जाई, जौन माई आवे उनका पहिनावा चला तू ना। बतावत ये, एक ही छेद होई है बेडे में सार नहीं क्या? फालतू बोले ना, बता देत ही। पलाई चुरुर चुरुर करत है। तू बहुत ज्यादा गहना दे दे रहा, छोड़ देना, अगर बैग फाट के ना ठीक हो। आहे झारती, पहले झारती हमका दे बताई। भैया कह दे इनका हमार बैग छोड़ दे, हमका जाए दे चुप मार के अब। कह दिन यार, कह दे पहले हमका दिखाई दे बस तू जा। का देखबे तू, का देखबे, का ले यही? हाँ, दिखावा हमका। का देखवइया तू बैगिया में? हमका दिखावा बताई। देखा, देखा, ले ना देती है। तो हाँ, उसे सहूरे है, मेहरारू है, बतलावे दूसरे जइहें है ये। अरे यार भैया, गाड़ी सर्विस बिना फोन आवत रहत है, 15 है, 16 है, ऐसे ने। अच्छा भैया बतावा, नंबर तो बाबू के दे रहन हुआ एजेंसिया में, कैसे इनके लगा फोन आवे लागे? हमारे नीचे ना लग रहा हो नंबर वो। ना है तो। अरे लाग रहा है यार। नहीं, उन्हों झूठ बोलिए साथ अगर है ना। ए बिलल्ली का पता है इनका? नहीं, उनका ना पता, तोका पता। अब छोड़ दे बैग, ना ठीक होए ना, हम बता देते ही। नहीं, हम ना, हमका दिखा दे बस तू। हम ना दिखाउब भाई। दे पहले। जब यार गुस्सइहैं तब अटैची उठइहैं, नैहरे जइहैं। हम कहत ही रहे देना, ओमा कपड़ा बाटा है। अरे तो कपड़वा हम चेक कर लेते ही ना, रखा। अरे तो का हेमा चेक करबे तू इनका कपड़वा यार? नहीं यार। कहत ही रहे दे। ये कपड़ा यहाँ देख लो, ऊपर से देखात तो बा। हाँ। यार देखा, ये सब कपड़ा आई। देखा दिया? देख ना, हाँ। खटाई, बिस्कुट सब देखा, सब हमरे घरे ढो ढो लइ जा, लइ जा, अपने माई के दे दिया ये। हाँ, तो लसनाट बनाए रही, हमरे माई के हिस्सा, ठीक बा कि ना? जोनिया बिना बनाए रही, घरे धरी बाटे। आई, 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 ये तो अपने माई बिना बनाए रहो, ये दलिया लिए। तो का भवा लइ ले, 1 किलो दाल तो? घरे यार माई हमका गरियावत ही, कहत ही, "हजगड़ा लइ जा, सब बेच ले भाई।" तो हुआं से तो लावत रहे सब चीजिया, हम जोन रहत है। मतलब तू नैहरे लइ जात के ई सब चीज? हाँ, तो हम जाते तो हम आपन राशन पानी लेके जात। हमका यार शंका रहत भाई साहब, जब यार कौनो बात होए ना, गोसइहें ते अटैची उठइहें, कुछ न कुछ जरूर भर के जात हैं यार। दो तीन बेरी हम नहीं जान पाए हैं। अच्छा, हम भर जाए। तब यार चेकिंग ना करावत रहे यार, उहो चेक कर ले। नहीं, एका ना चेक कराऊ। काहे ना कराऊ? हाँ? हम कहत ही रहा तो एक खिच चेक कइले है। जा, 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 चलिए, जा, जा। मारन सब खोल के छितराए देहन। जा, बोझिन करू, जा। हाँ, ना। चली जाओ ना, जो सिकौला से मुकाढ़े बाटू ना, मैं देऊ देब। ऐसे तोरे मायू रही गोसांत का अथी सिधार दे नहीं हरे, ऐसे तू बाटू। माई बिटिया का अथी एक्के बाटू। का भैया, भूख लागी है का? चलाओ, बैठा। अरे यार भैया, दुनिया में हम बहुत मनई देखे, हमका एक कौर खाए के ना पूछे ने, और तू पहला इंसान है जौन खाए के पूछता है हमका। उतरा। हाँ भैया। का? ये कहाँ जंगलवा में ले आया है हमका? अरे काहे डरात हा तू अउबे? मरबे अरबे ना? अरे नहीं यार, आवा। है, इहो उठाए लहो। का लखत हा यार, दो चार ठिगरिया उठाए खाते ना। का भैया, हमका इहे खवाबने लिया आया है? अरे तो ऊँ तो जमीनिये में गिरा रहन, उठाए के खाया है, तो ये उठाए के खाइ ल्या। अरे यार भैया, हम जानी हमका होटल लिया चलता है यार, बड़ा खुश भए हैं। होटल हम कबो गवई नाहीं ना खुदै, तोका होटल लिया जाबे। एक काम करा, खाइ ल्या। बतावा ल्या, ये दुनिया में एक से बढ़ के एक मनई है। एक जगह चिप्स उठा लीन तो हियाँ लाए हैं चार चिप्स हमका देखाइ खवावे। हाँ डॉक्टर साहब, रिपोर्टिया आइस। का कहत है? किडनी खराब होइ गया है। भैया, कुछ हो दे दे। तब कैसे होए डॉक्टर साहब? दूसरे किडनी लाग गए? कहत है डॉक्टर साहब, हमरे लगे एक एजेड आदमी खड़ा है, का ओके बेहोश कइ के लाई जौन अटे, ओके किडनी निकाल के हमरे लगा देइहैं? का लग जाए? अच्छा, फोटो भेजी, रुके, हम भेजत है। ए भैया, तनी खड़ा हो जाता। का हो भैया? अरे यार भैया, तहार फोटो खींच के डॉक्टर साहब के लगे भेजब, वो तहार किडनी निकाल के ना हमरे लगइहैं। अरे ना भैया, हमार फोटो ना खींचा। अरे यार भैया, रुक जा यार। भैया, छोड़ दे हमका, हमार फोटो ना खींचा। अरे यार भैया, मेरे अरे भैया, गाँव वाले, हमका तई बचा लिया, हमार किडनी निकारत है। अरे भैया, रुक जा यार। अरे भैया, गाँव वाले बचाओ, हमार किडनी निकारत है। अरे यार भैया, हमरे जिंदगी का सवाल है। फाट जा ना, मार फाट जाबे भाई। ए भैया, दे दे यार किडनिया, जानता है, एक किडनी निकारब बा। तुरंत निकालन, हम मारा फाट जाबे भाई, यो बता देता ही हम। दे दे यार, ए भैया, ए। ए भैया, अब बड़काऊ, उठ जा सजना, तू भीख दे रहे, हम मारब एक रापड़ भाई तोका हम। ए बड़काऊ, लागत है सोई बा तगड़े। अरे यार भैया, उठ जा ना, हमारा दिल लाता भाई तोका हम, यो जान ले है। ए भैया। हाँ। अरे भैया, हम भिखारी है, भीख दे दे। वाह, बोरी रखा जाए, ले ले यार, परेशान करता है। अरे भैया, जान ला, भगवान मिल गया हमारी खातिर तू। ई खोल लिया है, उठबे न करे। इहो न उठा पाऊ। एका ले ले। तो ए बोरियो कहाँ लेके जाता तू, आय? अरे भैया, हम भिखारी है। अरे भिखारी है जी, एक बोरी गेहूं तू लेके कहाँ जाता है? अरे भैया, वह जौन सोवत है, कहेन हमका। अरे तो यार, एक कटोरी कहे हुई है, तू बताओ तो एक बोरी लेके जाबे। अरे यार भैया, चला पुछा दे। चला पुछावा। आवा। ओ ए, ए, भाई करा? ए भैया। वाह, वाह, हो। ई बता, तू इनका एक बोरी कहे गेहूं ले जाए के? के है नी? भिखारी हैं। कब आया हो? भैया, तबहीं आए तो, तोका जगाए तो नहीं। अरे यार, इनका कहे बा बोरी रखा जाए, ले ले, मतलब तोका जौन ले रहा, ओका ले जाए, तू बोरियो ले ले पूरा। भैया, तू तो कहे बा बोरी रखा जा, ले ले। अरे तो यार, मतलब ओका हिसाब से जौन लेगा, ओका ले ले यार, तू बोरी सहित उठा ले यार। यार भैया, हम समझ ना पाए, अब लाद नहीं लाई जाए दे। अब बक, बक, धरा पहले, धरा। वो धई किया हुआ यार। ई धई दे, ई। ई धरा। लाद ले है यार। इतनी मेहनत करे भैया, तू सबे रोक दे हा। अब भाई, वो सब तो कहते खाए पिए ना, ना, भूख लागा, अब एक बोरी उठाई ली ना, एक बोरी थकाई कोई ना ला कुछ। इनका लिया जा, कुछ खिया पिया दो, कहती है। वो कहती चला। हाँ ना, ले। खाई ले। का ते भैया? का? तनिक घिउ लेत होते होते। उहे निहात है, हाथ गोड़ सी केस है, अब खाबे तू घी? घी नाही बाटे। का दे भैया? हाँ। अचार लेते हो क्या? एक बात बताई, हमरे घर में बफर ना खुला है, समझे? अबहीं जौन लाई, इहो लेके चला जाब हम। अच्छा, ठीक है, बल्कि वो खा लेते हैं। खा, हम पानी लेके आवत ही। जा। हाँ ना, ले पानी। खाना कैसे रहा है? खाना भैया बहुत मस्त रहन है, जान ले गरीब पेट भर दे है। हमार दुआ तोहार बहुत लागे। अरे ठीक है, हमार दुआ वाली कौन बात है? ई खाना वैसे भैंसी के देख रहा है, तो हम कहे तुहिन के दे दी। भैंसी का? हाँ, परसों खाना रहा है। ए भगवान हो। अरे कहा तो हा मस्त रहा, मस्त रहा, खाए ले अब चला। खोरियो धो दी भैया। खोरिए रहे दे। ओमा वैसे पिलाई उलाई के दे दे रहे, दूध उध पिए के ना।